भाभी, पाए लागी। खुश रहो बाबू, खुश रहो। और का हाल चाल है? ठीक है भैया। खाना वाना खाए हो? हाँ, खाए को आप अम्मा लाई रहा दे गई। ये घर में तो बहुत गरम लागत होई। हाँ, गर्मी तो है ही है भैया। ये घर वैसा है। हाँ, लेकिन अम्मा कहिन कि अब 4 दिन हो गया, 4 दिन से हम सरित है, कहिन कि दुलहिन तू कहूँ वही देवतोन वाले घर में बैठे के, तब का करी? हाँ, अब भैया तोहार सुना है कहूँ जात है। हाँ, परदेस जात है। भैया तोहार परदेस जात है? हाँ, परदेस जात है। तो उनका तो पठे दियो, कह दियो भाभी बुलाए नहीं। हाँ, जाइत है। हाँ, जा पठे दियो भैया उनका। हाँ, जाइत है, पाए लगे। खुश रहो, जाओ। जाइत है छोटका। कहाँ जात? परदेस जाइत है। नाहीं, परदेस नाहीं जाए। अरे जाई, कुछ कमाए माए आई। नाहीं, कमाए माए परदेस नहीं, अबे हमें चारे दिन आए हो हमार गौना, तू परदेस जातो मैं छोड़े? अरे अब छोड़े तो परबे करी, मना ना है जाए, लेकिन अब का करी? नाहीं तो परदेस नाहीं मजबूरी जाए। कुछ ऐसे है, अरे। नाहीं, परदेस नाहीं जाए के जाओ, दुई रोटी में एक रोटी खाब हम, नून रोटी खाए लियब, लेकिन परदेस नाहीं जाए के जाओ। अरे चला जाई, कुछ पैसा वैसा कमाए आई, फिर ना। तो पैसा काम वाम लागा करता है। ना, हमें पैसा ना चाहिए, तू रहो मेरे लगे, और परदेस जाए को तो मैं नहीं रखे, तू जब जाओ। अब नैहरे का जाबो, यहीं रहो, नैहरे आइब तो ले चलबे। नाहीं तो भाई हमार को ना है, चारे दिन में परदेस नाहीं जाए के, नाहीं जाए के जाओ। हम दुई रोटी में एक रोटी खाब, नून रोटी खा लेब, लेकिन हम परदेस ना जाए देब। और कि तो परदेस जाए को तो हम गए साथे ले चलो। अब साथे कहाँ ले चली, पहले सफर हमरो है, अब जाई कुछ देख ली वहाँ रहन सहन कैसा है, तो फिर तुका ले चली। नहीं, नहीं, परदेस नहीं जाए। जब चला जाए दियो। परदेस जाओ तो, लेकिन एक महीना में चला है वहाँ। हाँ, हाँ, एक महीने में चला है, और का। हाँ, हाँ। अब की आयो तो हम सतवे चलब। हाँ, हाँ, सतवे ले चलब, अब की, और का। रो ना, रो ना। बहुते फोन कइ दियो। हाँ, फोन कइ देबे। ठीक। ठीक है, जाई तो बैठी अब का। भाभी। हाँ भैया। भैया चला गए, तो फोन वोन करी ना? एक महीना होइगा, फोन वोन कुछ ना कि तोरे लगा की ना? हमरे लगा तो नाहीं करी ना। हमरे लगे नाहीं की नहीं भैया। अच्छा। हाँ। अच्छा, तो रोओ ना, इहे बस एक महीना में आवे वाले हैं। वो का कहना कि पहुँचते फोन कियो, कहना पहुँचते करबो, नाहीं की, एक महीना होइगा बाटिया। हाँ। हाँ। अरे चलो, तू टेंशन ना लियो भाभी, कौनो दिक्कत होई तो तू बतायो, हाँ? साग सब्जी दर दवाई, कौनो दिक्कत होई तो बतायो हमें। अब तोहरे लोग है हो भाई हमारा, और क्या है, वही तो चला गए। अरे चलो, अब एक महीने में आवे वाले हैं। आवे वाले के जानी कहाँ जाए के भैया, वहाँ भुलाए गए पर। नाही भुलाने का है, कहो फोनवा मिलाई यही लागे। मिलाए दो भैया, हम बतवाए लिए, मैं करबे नहीं की। रुक जा, रुक जा, मिलाई। लगाओ भैया, भैया के लगा पड़े थे। हाँ, लगाई। जियरा हमार लाग। हेलो। हाँ भैया, प्रणाम। ठीक है, ठीक है भैया, आपन बताओ। ठीक नहीं है। हेलो, भाभी से बात कर लियो। हाँ, हेलो। हम गाड़ी के तब छोड़े में का जान ले। हेलो। कैसे? अब जिंदा है ना और कैसे? ये बताओ, तू गयो रहा, गयो रहा कि तुरंते पहुँचते फोन करब। अरे छोटकनू ना करते भैया, ये ना करते तोरे भाई, तो तू नहीं फोन कर। मने नहीं तू का घर से नाता नहीं। कह के गयो रहा कि तुरंते पहुँचते कर, हमें पता है तोहार चक्कर जोन हुआ चलत है ना। हाँ, वहाँ कुल ये मेहरारू लियावर हम जानित है, बतावत एक जने सतौक तोरे फोन कीन ना। हाँ ठीक है, ये भैया हमारे बहुत ध्यान रखत है, तोरे छोट भाई जी हैं, ये बहुत ध्यान रखत है। अब का रे भाभी बताए कोनो काम होई, और तू हाली से घरे चलाओ, और ना आवे को तो बताओ, हम अपने भैया के फोन कर दी, चला आवे, और मैं ले जाए हमरे नैहरे। अब तोहर मलिको हिसाब दिए जाए ना दिया, आग लागे तोरे पैसा पर जर जाए, पैसा लेके हम फूकब। आओ तू अब की हम तोरे सथवई चलब, ये परदेस का जान ली। भौजी, भौजी, भैया आइ गए परदेसवा से। भैया तोर परदेसवा से आइ गए? हाँ। अच्छा, कब आए हैं? अब्बे ही पहुँचते हैं। अच्छा, ठीक है बाबू। आइ गए, आइ गए लागत है। आओ। छोटकी। हाँ, आइ गयो? हाँ, आइ गए। तू तो कह रहा कि पहुँचब तो ऐसे फोन कइ दिया पाए। अरे पहुँचन जैसे मोबाइले खराब होइ गवा। ऐसे मोबाइलिया खराब हो जाए, हम जानी तो जौन हमें बताई ना, वो एक जने जे सथवा तोरे गए रहा। ठेकेदार रुपयो बझा ली, देबो नाहीं की। हम जाने नहीं कि कमाने नहीं, सब बझाए है, एको रुपया ना देती। देखो जौन कपड़ा पहिर घर से ना, वही कपड़ा पहिर फिर चला आयन है। हाँ, वो जौन पैसवा पायो तो उन सथवा कमो करे नहीं, उनने खवाए दे तो पैसवा ठेकेदारवा नहीं दे। पैसवा नहीं मिला, ठेकेदार बझाए है, का करी? ठीक है, तो अबकी आए तो गयो है। अब हमहू साथे अबकी चला। ना, अबकी तुका हम साथे ले चलो, जब देखे हुआ तू। हाँ। ठीक है, तू साथे चले, अबकी लाओ कुछ पानी। ये हमार बहुत गत किया है, वो अम्मा तोहार लड़त ही है, वो तोर बहिनिया लड़त ही है, और वो जो तोहार बप्पा है, वो सोच है मुहारे बैठे ने, हम चलब अबकी, हम यहाँ रहब नहीं। ठीक है, अबकी तुका ले चलब, साथे ले चलब, हाँ। ठीक। ठीक, ठीक। चलो, खाना पानी खा लियो। हाँ। और ओकरे बाद में हमहू साथे चलब अबकी। ठीक, ठीक, साथे चले अब। चलो, कहूँ पहले पैसा से इंतजाम के लिए किराया भाड़ा के चला जाए। हाँ, किराया भाड़ा के लिए। हम रखे हैं, हमारे भैया दे रहा, 500-600 रुपया रखे हैं। ठीक है, उनका तो दे दियो, ले लियो। चलो, खाए पी लियो, हमहू साथे परदेस। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। चलो। चलो।